ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, कहाँ हयू? राम धे, कब से गोहराइत है ददई, अहिया फुआ ना है, का जनी कहाँ बाटी। अरे दखिनहा, का हमरे इतना जोर से गोहराई, कवन बात है? अच्छा ठीक है, रखो, भैया पहुँच गए हैं ना, अब बताइत है बड़की जिज्जी से। अरे हमार बड़की जिज्जी, आहा। अरे दखिनहा, का भ ददई, आय? का भ मने ई मेर बोलत बाटी, बतइबू? अरे हमार जिज्जी, अब का तहार हुई रे जिज्जी, आहा। अहे दखिनहा, बुझनी ना बुझात दई, बताओ का भ मने तू काहे रोवत हिउ, कवन बात है? अरे हमार जिज्जी, कैसे हम तुहैं बताई रे जिज्जी? ये हम्मे नाहीं बतइबू तब का करे आई हुआ, का करे आई हुआ? अरे हमार जिज्जी, तोहरे माई नाही रे बाटी, अरे हमार जिज्जी, आहा। अरे दादा, काव कहू, काव कहू दादा, काव कहू? हाँ, हाँ, अरे हमार जिज्जी सही कहत बाटे दादा। अरे फोन आए रहा, तहार भैया हमरे मोबाइलिया फोन करे रहे, कहत रहे तोहरे मोबाइलिया नाई लागत रहा, तोहरे माई नाई बाटी है बड़की जिज्जी। अरे बहिनी सही कहत हउ हो, आय मने सही कहत हउ। या जिज्जी सही कहित है, या जिज्जी काहे नाही मानतिउ बतिया हमार जिज्जी, आहा। अरे ददई हो, अरे हमरे माई, आहा, तू काहे हम्मै छोड़ भागिउ रे माई, आहा। या जिज्जी ना रो दादा, ना रो जिज्जी, का कीन जाई, सबका इहे हलिया बाटे रे जिज्जी। अरे हमार बहिनी, अब किया पूछी, या दादा, अब किया पूछी, आहा। ए जिज्जी, अरे ना रो दादा, अरे दादा, इहे सबका हाल है, एक दिन जे आए बाटे जाबे करी। अरे ना रो दादा, यही बीमार हो जाबू तो तू कैसे पहुँचबू? बड़ा जने का जनी कहाँ बाटे दादा, लई चलते आपन, छोड़ी औते तुहैं। अरे हमार माई, आहा, बजाबै पनिया के दियई रे माई, आहा। अरे दखिनहा, का भे दादा, ई बड़की जिज्जी काहे रोवत ही रे दादा इतना जोर जोर से? हमरे मुहरा प सुनात रहा, भगता राम धे औता है, का भया? अरे हमरे ललका, हमरे माई नाही रे बाटी रे ललका। आई रे बापा, ई हो देखो, अरे राम हो। आज तो बड़की जिज्जी मरे कैसे जाबू, आय? बड़े जने कहाँ बाटे? अरे बुलाओ दादा, लेके जाए आपन, देर ना करो। ये दादा, ये वही कल हियाँ फोनवा किए रहे ना, वही बतुआने ना दादा, कहूँ कुछ नाई रहा, ई कैसे होई गई रे हमार बपई। अहे जिज्जी, मने क्या ठिकाना है, कब का होई जाए यार, है क्या ठिकाना? अरे हम पल पर दो का पल का ठिकाने नाई है, अब वही तू कल हियाँ बतुआनी हो यार। हे दखिनहा, जाओ घर में से झोरा लेके आओ दादा, अब अपन लेके चलो, चलो छोड़ी हमरे सब बैठा है बड़की जिज्जी का। अरे हमरे माई, तू काहे चली गइलू, हम्मा काहे नहीं लई गइलू? आहा। अरे राम, हमरे बड़की जिज्जी इधर रो बेहाल हो जाती। राम दे कहीं तो कैसे पहुँची है दादा? हे दखिनहा, चलो चुपवा दादा, अब ऐसा रोवा करिए तो पहुँच ना पाई है। अरे बापा, ई हो, देखो दादा, ई तो बेहोश हो गई बड़की जिज्जी। अरे राम हो, अब का होई दादा ई? ए दखिनहा, जल्दी पानी ले आओ, चलो जगाओ दादा, जगाओ, बेहोश हो गई दादा, बड़ी रोवाई रोवत ही, बहुत महात रही अपने माई के। अरे तो ललका जिज्जी जानी नहीं, अरे जब जाए तब कहाँ दादा? अरे राम हो, हमरे भौजी एक साड़ी दिया थी, तो अरे उनके सबके चरौदा, हमरे माई हम्मा दुई साड़ी दिया थी। अरे दादा, अब मरी गई तो ये साड़ी कहाँ पइहैं आए, तब रोइहैं नहीं? का दादा, मने तो बड़की जिज्जी सड़िया ताई रोत रही बहिनी, ये तना आए, ये बेहोश हो गई है दादा, चलो जगाओ, जगाओ, अन्ना जगाओ। अरे हे बड़की जिज्जी उठो, हे बड़की जिज्जी हे। अरे दखिनहा, ऐसा ना उठिए दादा, वह सोरिया गुहाला सुहावे अब्बा उठत ही है दखिनहा। ए भतार काटी मने, तनी खेल सोचन लाओ, नाटक बनाई ली वाली जाई, रोई तनी कम मुरोड़ा मार तन केला। अरे हन कुल होत देखो सोरी गु सुंघइया। अरे दादा उठ के बैठी नहीं तो सही ना कहा हन कर, सुंघाई दिया हम। अरे हाय ले दादा दखिनहा देखतियो। अरे दादा, ई तो बड़की जिज्जी उठ के बैठ गई। अरे ललका जिज्जी जानो होशिया आई है का बड़की जिज्जी के? अरे मने का हो ददई आय? ये इतना कारण के तोहरा सब रोत हो ददई? हमरे दुआरवा तक सुनाई पड़ा है। ई मने कवन आफत फाड़ पड़ा बड़की जिज्जी को परा? ये चटकीला जिज्जी जानी नहीं? अरे राम हो, बड़की जिज्जी के माई नाई बाटी दादा, उहे रुआवत रही। और ले जा, जा हमरे सब बैठावे। ये कैसा जानी हो नाई बाटी आय? ये मने दादा फोन आ रहा इनके नैहरवा से, और कैसे जाने ना? अरे कवन पता कौआ उआ बैठा हुआ है, आपन फिर से फोनवा कइके देखो, मने सही है कि झूठा है, तब आपन जाए काहे झूठा परेशान करे हैं। अरे नाही बहिनी, हो, एक दाईं फोन कइके देखो दादा, मने ई बतिया सही है कि झूठा है? सही जिज्जी कहा थी, ला मिलाई देखी तो। हाँ, जानो घंटिया जात है। अच्छा रुक जाओ, रुक जाओ, जात है घंटिया। क्यों फोनवे नाहीं उठावत है, का बताई? हाँ, उठाइन तो। हलियो, हलियो। हाँ, हम दखिनहा बोलित हरे, जौन अभी फोनवा किहे रही। बड़की जिज्जी के मने जौन बताइन खबरिया सही है? का? कौआ बैठा रहा? अजा भवानी परे तो बताए नाहीं चाही मने, तब से हियाँ जिज्जी हमार बेहोश होइ गई। अरे मने जब कौआ बैठा रहा तो पहिले और बताए दिया करा फोन कइके। यहाँ रोत रोत मार बेहोश होइ गई कि का बताए रे, कहा हार्ट अटैकवा नाहीं आए ददाई, आ नाहीं तो अब वनही संती यही चली जाती। अच्छा ठीक है, रखा, बताए दे आए। अरे बहुत रोई, अरे बहुत रोई, छेकब का उनका कुल मिट गए होई। अरे हे बड़की जीजी, अरे लगा टेंशन ना लियो, ना लियो। अरे कौआ बैठा रहा हो, कहीं छेकब मिटाई दियाई, वह आपन फोनवा किहे रही ना, वो अब दादा तोहार माई ठीक बाटी। का को बहिनी आए, का कहीं कौआ बैठा रहा, अब किया फोनवा किए रहा है? हम्मा तनी बतिया करा हो तब बताई तन्ने। हुआ देखो मने इतना देर से रोइत रोइत, हुआ राम हो, अब्बा कहूँ हमरे हार्ट अटैकवा आई गए होत, तब हम का करित? अरे बड़की जीजी, हार्ट अटैकवा आई गए होत, तब मने ऐसा आई गए होत, यही नाते तो कहन हम फोनवा कइ लियो। अजा बहिनी सही भाई कि मने झूठा निकल गए हो। अरे भाई हमरे तमाम काम परा है, और बहिनी कहूँ सही होत जानत हो तो जाए पर हमार 10 रोज काज होत हमार। और जाए दियो, अब भाई खेत में भूसा परा है ढुआवे का, और कुल परा है, हर दुनिया भर काम परा है। अजा जीजी तू बाटू मनई, हियाँ आफत यार है, और मने पूरा होई गयो तो ऐसा तो सोचत हूँ दादा। ये नाही बहिनी, ऐसा नाही सोचित है। मने उहे कहत रहन कि भले झूठा ही निकल गया, तमाम काम अबहीं परा है घर का करे का। अच्छा तो तोहरा सब चला जावा, अबहीं हमरे बहुत काम परा, चली हम आपन काम बूत कर लेई। और जाओ तोहरे सब आए, और जस वही होस खबर तेज बताई हुआ दखिनहा। और नहीं अब फोन देखी तो चालू करी थे आपन नटोर नटोर का लाई था तो अब मिलाए के अपने बतुआई लिया। और दखिनहा बहिनी देखी, हे राम हो, बड़की जिज्जी का आज जाने दादा, हम तो जाने बड़ी महात रही अपने माई से। अहो देखो सुनी कि ठीक बाटी हो, देखो न कुछ किही, न कुछ किही, न सीधा पानी दयाई कि लाओ दयाई आपन। अहो देखो इनके कामे केतना भीड़ परा है, भवानी परे जाए दादा। अरे तो बड़की जिज्जी का जानत हुआ? अरे मतलबी मनई है जानियो। अरे अब जात रही पावत रही आपन, तब वो चिल्लात रही देखावत रही। आ हमें लागत है ललका जिज्जी, अरे वो झूठा ही बेहोश रही हो कि रुआवे के ना पारा है। अरे अब कहीं अब समनवा ना रुआइब तो सब का कहिए, यही नाते वो चिल्ला चिल्ला रुआवत रही। और जान गई ज्यादा देर रोक पर यही से थोड़े कहीं ला बेहोश हो जाई। अच्छा ददाई हम चली था अपने घरे और तमाम काम परा बा और ददाई तोहरे सबका तो और नहीं बरात। अरे देखे तो भैया बहू बहिनी लोग, ये हुआ लालच दादा, देखत है माई कैसे चली गई ना भवानी परे जाए। तो हाँ भैया बहिनी, वीडियो यहीं तक रहा। हमरे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो। और जे जे हमरे वीडियो पे नया हुए भैया, सब्सक्राइब शेयर जरूर कर दियो। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप सबसे राम राम। और हाँ भैया बहनी लोग, हमार पूरा पूरा वीडियो देखे लिए आपो सबसे राम राम।